एक छोटी सी कविता दहेज प्रथा पे है, आप लोग ध्यान दें। जिनके लड़िकवा एक होइगा, समझो उनकी पौ 12 है। वाह। जिनके लड़िकवा एक होइगा, समझो उनकी पौ 12 है। देही पर खौसी उड़त रहा, अब फूल भये गुब्बारा। वाह, वाह, वाह भाई वाह। परबाबा की साइकिल से ने वो आपन करत गुजारा है। फोकट मा हांडा हमें मिली, उनका होई गवा सहारा है। आवा बदलाव ऐस भैया का कही आज ई जन जन मा, आँखिन का पानी ऐस मरी ना सोचे रहन कबहु मन मा। वाह, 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 वाह। पहिले लड़िकौना की शादी अम्मा बप्पा कइ देत रहें, श्रद्धा अनुसार जो पाए जाए वो हँसी खुशी धर लेत रहें। वाह, वाह। अब तो बप्पा के 1 लाख हांडा पर डटा लड़िकवा है। वाह, वाह। ऊपर से ने एहसान धरत पाइस 2 लाख बड़कवा है। वाह, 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 वाह। पहिले पुरखा लड़िकौना का बिन देखी लड़की ब्याह लें, लड़िकौ कुछ इज्जत करत रहें, सारी जिंदगी निबाह दे। शादी से पहिले हनीमून अब लड़िका लोग मनावत हैं, शादी के बाद घरैतिन से आए दिन रार मचावत हैं। कबहूँ सेल्फास मंगाए रहे, कहूँ मुसवा मार मंगावत हैं। वाह, वाह, वाह। दैरहे तला के आए दिन घर के पुरखा सब रुआवत हैं। शाबाश। पहिले बिन दैजा की बहुएं ससुरार में लसैं बिलैयास, अब मिलत लखपतिन की बिटिया न्वाचत है रोज ततैयास। बुढ़िया बुढ़वन का आए दिन कर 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 गरियौती हैं, होइ जइहैं बाई लोग फेल, वही फैशन वैसे बनौती हैं। वाह, वाह, वाह। लड़िकौनो भे नौकर उनके, वही जादू ऐसे चलाइन है। जिंदे मा पुरखा सब तरिगे, वही नाटक ऐसे दिखाइन है। हैं बुढ़वा मूड़ लचाए लेत जो समूहे से ने औती हैं। है हिस्सा तीन खुला सीना, वही आधी पीठ देखौती हैं। शाबाश, शाबाश। खुद खाइन मुसवा मार मुला मनइन पर दोष लगाइन है। अन्नेगिन होइगे निर्बंसी, वही चक्कर वही चलाइन है। तो दैजा मा ठोकर मार देव, सभ्यता सिखावो लड़िकन का। तुमरे जीवन के धन अमूल ना नाश करो जीवन इनका। वाह, वाह। ना झुकै नजर कोई के आगे, कुछ शान बान का राखो तो। तुम सभ्य देश के वासी हो, सभ्यता वार कुछ देखो तो। हँसी खुशी जीवन काटो, घर की सब कलह मिटाए लो। हाँ, कहत इंद्री जनता से दैजा का टिकट कटाए देव, दैजा का टिकट कटाए देव। धन्यवाद।